बोलम नाई तो कैसे बतिया होई? अरे ई बताओ कहाँ हो? अरे हम तो हैं चौराहे पे, आ समोसा खात हैं, आ तुहू खाए क हो तो आओ। अरे काहे, जूता खात खात पेट भर गए? आ देखो, लिमिट में बतकही किहू। अरे हम तो मजाक करत रहन। अच्छा तो कौनो बात नाई है, आ तोहार सात खून माफ है, ई तो मजाक है। और बताओ। अरे और का बताई, आ जिंदगी खलास है और खर्चा रोज के 50 है। कहाँ है ते? बताए तो रहे कि चौराहे बैठा है, आ समोसा खात है होटले पे। आ हम्मे यकीन नाई है। अरे तो तुहें 10 वाला एफिडेविट बनवाए देई का, तुहका यकीन नाई होत तो? हे देखो, यादव चाय वाला बोलत है। अरे बोल दियो बप्पा, बोल दियो। चाय वाला चाय, चाय, स्पेशल चाय, चाय वाला काली चाय, स्पेशल चाय, नीली चाय, पीली चाय, लाल चाय, चाय। अरे, ई कै रंग के चाय इनके हिये मिलत है? अरे, ये अपने बहुरंगी हैं, तो इनके चाहो बहुत रंग के मिलत है। अरे, ऊ सब बात छोड़ो यार, घर जरे घूर ना बुताओ। देखो, अब तो बात पक्की होइ गया है हमार तोहार, अब एका केउ तो काट ना पइहैं। अब बड़के बप्पा, एक ठो जानकारी दियो, आ शादी के समय सात फेरा लेके टाइम आ चक्कर तो नाई आवत? अरे नाई बे, अब वह समय तो नाई आवत, लेकिन शादी के बाद आवत है। अब तू बिचवा में कैसे कैसे बतियाए लागत हो? अरे उ एक जने कबाड़ी रहे, आ तो जूता चप्पल ढेर कुल्ली टूट टूट धरा रहा, तो हम कहन लाओ बेचिन ढारी। अच्छा हवे पानी भरे क होइ जाई। अरे कलुआ ते कब्बो हंसत नाई है, आ तोर हंसत फोटो एको नाई बा फेसबुकवा पे। अरे तो वही हिसाब से तुहू तो कब्बो नहाते नाई होबू, आ तोहरो तो एको फोटो नाई है कब्बो नहात के। आ देखियो बड़के बप्पा, अपने दाई काट दिही। और तू ससुर, आ हम तुहें जूता चप्पल खरीदे वाला कबाड़ी लागित है? अरे बड़के बप्पा, अब उ तो हम भाव बनावत रहन। अरे सार नहीं के, आपन भाव बनावे नाते हमार भाव तू गिराए दिहो। हो देखो, फिर उ आई गए। हाँ, कहो, आ सुनो, एक फूल तुम्हें देने के लिए उसे सस्ते में ले लिया, एक फूल तुम्हें देने के लिए उसे सस्ते में ले लिया, कोई देखे ना इसलिए उसे बस्ते में ले लिया। अब फूल तुम्हें देने निकला ही था मैंने, अब फूल तुम्हें देने निकला ही था मैंने, इसलिए तुम्हारे बाप ने उसे टकले पे ले लिया। अरे हम बोलित है, अब फुलगेना के मम्मी। अरे सासू जी पाँव लागी। अरे बड़ी लंबी उम्र है आपके, अबहिन के यादे करत रहन आपके। अब फोन आपके ऐसन आई गए ना, आ जैसे से नाव लियो शैतान हाजिर। आ खुश रहो, आबाद रहो, जहाँ रहो फैजाबाद रहो। अब वैसे भैया ना, तोहार शायरी आ तुहू, आ हमें दोनों नाई पसंद है। अरे तो तुमसे सदिये के करी? आ लियो, फुलगेना बप्पा बतियइहैं। हेलो, हाँ, कल्लू, आ देख भैया, आ तै तो इन्हें नाई पसंद है, आ लेकिन हमें तो बिल्कुल नाई पसंद है। आ कसम से बताइत है, अगर तोहरे लोग का ऐसन चाल रही ना, तो हम सस्ता वाला जहर खाई के आपन जान दे देब। और वीडियो बनाई के वही फेसबुकवा पे डाल देब। आ तोहरन के हम जेल ना कराएन ना, तो हमार नाव कल्लू नाई। ए, फोनवे काट दीन। अरे का भ कल्लू, का भ? अरे हमार किस्मत इतना खराब है ना कि हम हाथी पे बैठ के जाई तो कुत्ता काट लेत है। अरे कौनो मेर फुलगेना पटरी पे आई तो उनके मम्मी और बप्पा पटरी से उतर गए। अब मने बड़के बप्पा, हमरे में कौन कमी है? अरे हाँ, तब का, आ गुटखा खात है, आ तो गुटखा संसार खात है। आ कभो कभार बियर उयर पी लेत है, तो बियर स्वास्थ्य के लिए लाभदायक होत है। आ तो उहो कौनो कमी नाई है। और तै तो गुटखा खाली खात पियत है और बियर, आ ओकरे दादा तो गांजा फूकत हैं। अब उहो चौड़ी पत्ती वाली। आ खाली बियाहवा होई जात तो कुल मामला शांत होई जात। आ खाली लड़की के बाप शादी के पहले पूछी, अब बेटवा पियत उयत तो नाई है, आ शादी के बाद अब पूछी कि बेटवा कौन ब्रांड लाई। और बड़के बप्पा तू हमार मुंह ना खोलवाओ, आ नाहीं तो तोरे पूरे खानदान के सुंदरकांड वाला पाठ हम शुरू कर देब। और तू हमें हमेशा से कहत चला आयो है कि हम बहुत खूबसूरत हई। तो अगर हम खूबसूरत हई तो हम सबका पसंद काहे ना आइत है? अरे कल्लू, तू टेंशन ना लियो, हम आज अब तक जीवित हई। आ तोहार शादी होई, आ कराई के हम रहब, तू दिक्कत ना लियो। अरे सार नहीं के कहूँ निपट जाबो, देह में जान हइये नाहीं है, तो हमार शादी अटक जाई। आ कुछ ना कल्लू, तू एक ठी गाना गाइ दो, हम हई, तू दिक्कत ना लो, बढ़िया गाना कौनो फौरी अभी गाओ भाई, आ हमरो मन थोड़ा विचलित भय बा। आ एक बात कही बड़के बप्पा, आ हिमा से 2 किलो आलू यार ले चलते बेच के समोसा खावा जात, बहुत जोर से भूख लाग बा। अरे उठवाई लेहब सरवा के दिन में, आ थाना बाटे बप्पा के जमीन में। अरे कलुआ, तै तो हमें रंगदार बनाए दे भाई, मान गयन भाई तोका। अरे अब बात न तोहसे होई, सुना ये मोर करेजा, तू देले बाड़ू जवन मोबाइल आके ले जा। अरे याद कर जहिया कुंवार रहलू, पियवा से पहिले हमार रहलू। याद कर जहिया कुंवार रहलू, पियवा से पहिले हमार रहलू। अरे बड़के बप्पा, काहे रोवे लागो मर्दे, लड़कवन खान तू भटक भटक के? अरे का बताई कल्लू, ऐसा तोहरा ही खान हमहू प्यार में फंस के आ 2000 का मोबाइल मांगिस, अब हम लइ जाके दइ दिहन, ओकर बाद एक ठो फोन नाहीं किस। अरे बड़के बप्पा, हम तो गनवे गाय गाय फुसलिया ली थे। आ सुनो यार, एक गाना और खुशी खुशी में सुनो। कि जीजा ससुरारी में माल, साली सड़ुहिन पूछे हाल, जीजा जी भाग से मिलेला, बड़ी भाग से मिलेला। वाह कल्लुआ, दिल गदगद होइ गवा भाई। लेकिन सारे एक बात सुन ले, आलू तो बेच लिए, लेकिन दुई समोसा हम खाब, लेके चल तुरंत दुकान पे चल। चलो बड़के बप्पा, ना बड़की अम्मा आ जइहैं तो तोहार खटिया खड़ी होइ जाई भाई। ए दिल आशिकाना, ए दिल आशिकाना, ए दिल।